दीदी, ए दीदी। के आ भैया? अरे हाँ भाई। के है तू? अरे मंगल, तोका चिन्हा ना ने? अरे यार भैया, तू कौने फिल्म से निकरे? भैया, ए भैया, भैया हो, भैया, ए भैया, जब देखा तब ये सोते रहत, इनका गोहरावे कौनो काम। भैया हो, जाता गुत्तिया गुगुरिया दे दिया, तोहार समय ना लागत। तू ऐसे बोलत जरवाए दो। अरे भैया, आज मौसम साफ है, लइया घुघुरी देहे आवा। रहा दे, कल चला जा, बाद नहीं लागा। अरे आज मौसम साफ है, लइया देहे आवा, जहाँ देहे रहे वहीं फुर्सत रहे। ले जा दही, रोज रोज झंझटे पटाए जाए। लइया दे दे, फुर्सत मिले। ले जा दही। ये या जो धरे है? हाँ, ये या बांध करा है। जा दे कपड़ा पहन। खड़ी रहो, खड़ी रहो। यही बरे ना पहिरे कपड़ा, हम जानते हैं ना। पहले लाद ओद ली, तब जानत हो तो निकली। हर साल 50-50 किलो अम्मी हमरे दे देती दीदी, हियाँ इतना रहत 2-4 महीने खाबे करी घर ही हम। बस कपड़ा पहन ली। चाहे आई नहीं, मौसम खराब होता है। हम ही रहो। अरे कहाँ, अरे कहाँ हो? देखा, देखा, अरे भार लादे ही 50 किलो दिखाता है तो का? कहाँ चले ही? आज बाजार चले का? तो का रोज बेचैन जाते तोरे ये समझ में आवता है? अरे तो लादे फाने रोज चला रहा था, हमके आजो चलता है कुछ जुगाड़ करे यहाँ। जुगाड़ उगाड़ ना करे, जाते दीदी के यहाँ घुघुरी लेके यार। अच्छा, बुआ के यहाँ जात हा। फिर मजाक क्या है? मजाक ना करते ही, अरे हो, हाँ, समझिए, समझिए। अच्छा, ये बतावा। हाँ। तोसे यार कामो रहन कुछ यार। अरे, कौन काम रहन बतावा? यार, जाते यार, दीदी के यहाँ कुछ होते यार, खर्चा बर्चा दे देते यार। उहे तो हम तोरे के यहाँ आवत रहे यार। मतलब तू पहले से मांगत है? तो हम कहे कुछ ज्यादा जुगाड़ पानी करे यार, ज्यादा बेचे कुछ, हम कहे आइए हम। काट दइहैं हमरे अम्मी, जाते दीदी के यहाँ का तौलवा के देहे बाटी, एमा से एक रत्ती ना बेच सकित। हुआँ थोड़ी पता लागी। नहीं यार, आज न बेचब, चला लौट के आऊ तो भियान उआन निकाला भूसम से तब। चला ठीक है, ठीक है। बताया है। लेकिन दे देते यार, बिस्कुट अब भाई कुछ ना आया है, हम तोहरन खिया उतर है। यार तू हमका देखा थे, हम तोहका देखी यार। अब चला, अब लौट के उबे उहे बेचबे तो उहे होए। चला जा। यार तू जब देखा तब भीख मंगाई भर आते अपना। अब का बताई, अब हमरे लगे ना, हम तोहरन लगे। जा यार हटा। No, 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 no. अरे राम रे, ई का होइ गया हमरे साथे आज? हम जानत रहे साला पनौत के लौंडा मिल गए ना, हमरे साथे ऐसे हो गई करे। हमका खुदे लागत रहा है। अब कैसे अब हम ले जाए घुघुरी, कौन मुँह ले जाई? घरे लौटो तो बहुत दूर आ चुका ही। जाते ही वहीं दीदी के नहा हो ले। का करे के है? पूरी रोम हो। घुमा ले पहले। साइकिल निकाली, भरत बताई। कैसे आई भाई? अरे राम हो, बतावा ले, कौन कौन गति हो रही है आज? के के मुँह देख के निकले रहे, चप्पल ले ली पहले बताई। अखिया उखिया फाट गया है। दिखाए का? पहिर के ना चल पाओगी, पहले गली धोए, तब जौन आते जाई। बाकी चलते ही वही नहा धो ले, अब घरे जाओ तो वहीं अम्मी बिगड़ी है कहीं की, तो का हम जानते ही सब। ऐसी भल की हम भाग गई दीदी किया। का करे का है? बस। ले, टूट के चप्पलवो का हमका लागत है। नाहीं बद्धी उतरी बा। इहो साला नहीं क्या, मौके पे सब धोखा दे दिया। केहू देखत ओखत तो ना है, नाहीं बेइज्जती होए, बहिनी उरे जात ही। फिर के चिंता है बा, ऐसे किनारे किनारे हम ली भाग। कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। पहुँच तो गए दीदी के यहाँ, केहू देखात तो ना आया है। वाह बाटेन बाबू, नहीं तो ले ली, एक ही कैदी खड़ी। कहाँ से चुअत रहत रोज, जब देखा तब पानी बरसे साला चुई परत जो है, बद्द से। बाबू पाए लागी। हाँ? क्या हो? का बा, कैसे भड़कत हा तू? अरे दूरी रहा, भाग के है जो डरवा जा। अरे बहुत लगा, अच्छा लागत है। लगा मगबे तब तो चिन्हबे। हाँ बताओ के है? अरे वजी ना समझ में आवत है तोरे? नहीं भैया बताओ, बताओ कहाँ से आवत है? अरे हम ही मंगल। अरे कौन मंगल? अरे तोरे दुल्हनी के भाई। अच्छा, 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 अच्छा। ये का हाल बना लिया भैया? अरे बाबू, आवत है रस्तों में जनते है, कीचा काचा आई गया है। अच्छा। और ई वाला दे रहा है घुघरी लेके। ओजर रहा है बोरी। ओजर रहा, उ सरक के गिर गए, वहीं कदेला सदेला कूदे उदे बना रहे, वहीं मुँह में चला गए। चला ठीक है, अब नलका हाथ मुँह धोइ ले। हाँ, चलते पानी धोबे। पी ले। पानी पियब, धोब, नहाब, धोब, आज रात भर रहब। अब ठीक है, ठीक है, और खाना खाए के घाय सोया जो ना। हाँ, तो का भाई, आधा पेट आँख मूंद के सोया। ना, तू खोल के सोवा था का? नहीं, नहीं, कोनो बात ना है। कहाँ बाटी दीदी? अरे घर में, हाँ, बुलावत है। बुलावा। अरे दुल्हन, आवा देखा तो तोरे भैया आया है। चाहते मैं चला जाए। हाँ, हाँ, देख ले, देख ले। हम ये छावत छोपत है थोड़ा। दीदी, ए दीदी। के आ भैया? अरे हाँ भाई। के है तू? अरे मंगल, तोका चिन्हा ना ने? अरे यार भैया, तू कौने फिल्म से निकरे? फिल्म से ना निकला, अम्मी भेजे हैं घुघुरिया लेके, गिर के रस्तों में। कैसे गिर गया हा? सरक के गिर गए। मारे हरदम कपड़ा उपड़ा बताओ, केउ देखे से ना तो काम रखिए का? रास्ता में हमका केउ ना मिले जान ले, अभी तक हम बचा के जान ले, खात ना ना, हमारी इज्जत बची है। और तू चल के भलवान से नहा ले, का जरूरत है तो कहूँ घुरी फिटई लेके आवे क्या? का करी, यो तो हर साल के लगाए दे आदमी, परंपरा इतना देत होती तबो। ना देत होती तबो। अब ले। हिसाब से संभाल के साइकिल चलावा करा, ना तो फिर संभाल के जिन आए होते। हम कहते तनी मनी देबो तो ना करती, इतना भर दिए हैं। 50 किलो पूरा भर के। ये लेके आए हो, अगर धारा दे है के, जा पहले हाथ गोड़ धोइ ले। पहले जाए ओका उतरवा लाई। नहीं उतरवावा जिन भाई, पहले हाथ मुँह धोइ ले, बताई। पहले तोहार गठरिया उतरवा के धइ दी ताऊ। चला उतरवाओ, हम लपेटे हैं का? का बचा रहेगा? चला। आओ दीदी से उठवा दे, पहुँचवा दी घर में आए। हमसे उठे ही। अरे हम उठवाओ, घबरा जिन, तनी तू हाथ लगवा दो बस। बाकी हमारे पूरा में। वहाँ पता ना का का बांध दे थी, उनका तो ना शुक्र मनावा, अब के ऊ ना दे, ऊ का बोलत ही ओका, ऊ सब ना बनाई। अब ओझिया, ओझिया आजकल आवत है भैया, हाँ, हाँ, अरे उथम आवत ना, ऊ तो उथम है। वो तो आवत है खिचड़िया में, हाँ। ये तो घुघरी है। हरवा लगवा। कटहरवा ना पाक रहन है। कटहरवा, टहरवा सब चुनियारी खा ले और आई गया, उठावा। चल। उठा, धरा का। देखा। बस। ए मामा, तू माटी ओटी छोपे आहा, आवा। अरे, तो लाइक चला आए, कैसे शुक्र मनावत हो। चला। ई का बा हो, सरा गला लइके आवता भैया, ई हमरे घर। सरा गला तोका देखाता है। अरे, गोहूँ वहाँ भरा है। आई कौन गेहूँ आ, गेहूँ ऐसे रहा तो सरा गला कल उतारा जो ना है। अरे तो ऐसे कैसे, अब जब चेंटा माटी में गिर गया, हमार भाई ना देखा था कौने हालत कर गया है। देखा तो ऐसे लागत है पैसा दे के मंगाए हो, कहा था लौटारा। हमार शराफत या दर साल देत है 50 किलो, तबो। अच्छा उतारा तू, इनके कहे। अब उतार दी ना, हमार चड्ढियो खराब होइ जाए। अरे ठीक है, नहीं, नहीं, एका लौटारा, चड्ढी खराब होइ जाए, चाहे तू खराब होइ जाए। लौटारा का? लेबे ना? नहीं, एका कैसे इनका तू लौटारा? कहे दे भैया, तू धरत बताई अरे ना। नहीं, का हो, इतना गेहूँ तो हमरे घूरन बावा बा। आए, मार घूरन बावा, देखा था, हमार हाँ, देख ले जो ना। हमारा माँ जाके देखा। हमार महतारी इतना मान सम्मान से भेजे है लौटावे बरे, हमार भाई देखा था कल। अरे नहीं भैया, एका उतारा तू। उतारत बताई भैया। एका ले जा, अरे ले जा, ले जा यार, ले जा, हटाओ एका। कहाँ हटाई, कहाँ हटाई? तू उतारत बताई, इनका कहा जा, इनका का करे कहा है? हमार लावत तो सब गत होइ गया, तनी देर में मारेन सब बेकार कइ देहन। अपनो बिटिया बहिनी खिया देते ना, तो का जाने हमें से का नैहर के रिवाज अरे है, नहीं, घुघुरी तोरन खिचड़ी किया के। दिन जात जो है ना, हाँ। जितना आज सब तोरन किया तो हम आज एकदम ढोक ट्रक पे लदा के भेज दे, सारा गेहूं काहे ट्रक पे लदा के भेज दे? पहले सुन ले बाबू। बहिनी बिटिया खिया काहे ना, भेजत एक एक है? खाए सारा गेहूं। का सराय, ऊपरे मटिया लाग है, कैसे हम ले चला आए? माटी लागी है, गहुआ सर गया। अरे ना, ये लौटा रहा, कौनो बात ना है, लौटा रहा भैया, लग गया जो है। देख ले, फालतू बात करना, ऐसे लागत जा, तू चला जा हियाँ से बस। हमार तू जिन खाया। हमार महतारी भेजे बा, हमरा नहीं, हमारे घर में कोनो इज्जत ना है, कदर ना है। इज्जत ना है, हम कहते तू जिन खाया, ई खराब है, तो अपन तोरे बहनी कैसे बोलती हैं भैया, इनसे मिला? बहनी कैसे बोलती हैं? बहनी सही बोलती हैं। तो वैसन कहते हैं। गंदी हो गया है, तो का मतलब गहुओं सारा गला अरे भीग गए होए, सर गए होए, घुन लाग गए, खराब हो गए। चेहटा लागा। का माई तो कहीं हम तो 50 किलो भेजे। सुना, चेहटा लागा, हम कहते अगर पानी में गिरा होता न तो चेहटा काहे लागत? भीज रहत बोरिया, एमे चेहटा लपेटा का तो गोदम गिर गए लाइके। हमरे खुद शरीर में देखा था, कुल लाग गए, का तो ना देखा था, हम लौटा दे फिर। ओका ना देखा था, भाई, कुल चेहटा चेहटा लाग गया। लेकिन गेहुआ कहता ले जा घरे, एक गोरू ओरू दे जा, खाई लेंगे भाई। बस करा बुढ़वा, बोला जिन, इतना बोल दे, ओकरे बाद कहता बोलत ना है। ऐसा है, ढेर के ओकरा जिन, का सब एक अपराध चलता है, जमाना चलता है, चाहे जौन बोल ले। जमाना चलता है, तू फिर उल्टा सीधा बोलता हुआ कहता है कि ना बात है, बोलता ना ही। नहीं, नहीं, कौनो बात ना है, लेकिन लौटा रहे हैं। तोहरे समझ में ना आवत है, कैसे हम लेके पहुँच गए, तोहरे हियाँ लेके चला होता है, हर साल लेकर ना देखा था। ठीक है भैया, सुना हमार बात, अब आज बाद अम्मा से हम खुदे फोन में कह मना कराए दो कि अब घुघुरी खिचड़ी दिहू जिन कुछ, त पता लाग जाए, ना पइहे तबो सब छन तबो कहीं है कुल। अब पावत हाँ तो एह तरह बतला। हाँ, तो मतलब भेज दे तो ये सारा घर। फिर वह सारा घर वाली बात खोल के दिखा दी। अरे इनके मुँह तू जिन लागा, ढेर के जा भैया। भैया जा, तो आज जैसे मर्जी का है, वो काम करा, जा। हाँ, तो तू जौन तो भैया जा फिर ना। जा, तो आज जौन काम है, तू अपन करा, हम सब अपन कर ले। आज के बाद हमसे तोसे मतलब ना है। हाँ, जी, जा। मतलब रखा, मतलब रखा था, तबे कौन मार हाँ, जा, जब ऐसन करबो, अपने मर्जी करा। चलो तू करे अपने मर्जी के। चला हाथो गोड़ो धोइ लेता, खाए पी ले, भूखान हो गया, पियासा हो गया, पानी दाना के नहीं। ले आके फ्रिज के पानी दे दे जल्दी से। सारा गेहूं लेके आया, ओए पे पानी पूछत तू बोरिया खोल के देखा, सरा बाटे, ये बार जा देखे खोल के। भाई के पानी दाना ना पूछे क्या? इन्हें देखत क्या काम करत, हमार हालत का छान चुगत क्या है? भले चुगत। देखे। जा तू छावा यार। हाँ, बिल्कुल, हम जाते छावे। जा तू छावा। हाँ, एक अलग जा, हमारे इतने घर में ना रखे। जा, तोरे घर में ना रहे, जहाँ रहे, रहे, जा तू। ठीक है, जाते ही हम। हाँ, जा। जान कैसे यहाँ दीदी, इनका कैसे झेलत हो तू? ऐसे झेली थी, का करी? खाली तोहार मुँह देखत रहे बस, और इस तरह हमसे क्यों बोलत ना, अपने काम देखत हो, क्यों सेंटी थे? लेकिन अब तोहरे सोच रही, तोहार बुढ़ऊ हन। हम तो तोहका सबका कही थी, तू कही थी, अम्मी कही थी, लेकिन तू पगला रहा था, लाइक चलावत है, अम्मी जौन यहाँ ऐसे भेजत ही, इनका सबका चाहे जितना दे देवे ना, कबो पूरा ना पड़े। इनका जनता है, बिटिया के बाप महतारी चाहे जितना दे डावे, लेकिन कबो ससुरे वाले कमे रहे, जान ले। अगले दास लाऊ ना। कि हाँ, ढेर है। अगले दास तू मना कह दू, हम लाउबे नहीं करे। हाँ, परेशान जिन हो करा। हम सुना, अब नहाब धोब भाई। हाँ। अब खाए हो के रात भर आओ, सुबेरे जाब। हाँ भैया, तू रात भर रहा, सवेरे जाए भियान खाए पी के, जा नलका पे नहा धो डावा। ठीक है। ठीक है? हमें तो खुआ धरवा दे।